बैठवा दे, बीच में का बैठवा दे। चला झंगू भैया के बैठवा दी, भले हो जाए। अरे, तरकिया वाला मार डाइस सरवा। बड़ा ही संजोग, चला हम कामे हैं, चला। भैया हो। झंगू भैया हो। हाँ। ये आवा। सही कि नहीं के गोड़ देखे का है भैया जो ना है। अरे का करता है रे सरवा? अरे सरवा का करता है? अरे रुक जा। ये इधर सारे बैठा क्या? झंगू भैया के नाव है झंगू? झंगू के नाव है? अरे बप्पा का नाव है। बप्पा का नाव है, तो तू बप्पा का अपने गोहरे गया कि बप्पा रे! तू तो बप्पा रे! बप्पा रे! बप्पा रे! का चिल्ला रहे हो? गोड़ तोड़ दे। अरे भैया। अच्छा। का बैठा दे, का खाए तू? बैठा। भैया। नहीं, भैया, तू हाँ, बस। बहुत चलत रहा का? अरे, सामान नहीं पाई। आओ, बैठा, इनका बैठा, बैठा। बैठा। अरे भैया। अरे गोड़वा टूट गया है भैया। अरे भाई सब, भाई सब नीक हो जाए यार। नीक हो जाए भाई अपने भैया हो। कहाँ टूटा? गोड़वा ऐसे न भैया, कबो सीधा होए कि ना होए। ये हो गया है? अरे टेढ़ हो गया है। अरे भाई बैठा दी थो। हाँ, ये बैठा गया। देखत रहा। अरे भाई ये। का भवा है बाप रे? एमा भवा का बताओ जा। भाई ये ट्रकिया वाला एक ऊपर चढ़ाई थी। अरे ट्रक चढ़ गए। हाँ भैया। वह तो टेढ़ हो गया है। एका बैठा, अरे घबरा जने, अच्छे अच्छे के पैर बैठा दी भैया, डरा। सही हो जाए। बैठा भैया, उनका देखा, देख ली था। नसीहत देखी कहाँ बा एकर। हाँ। का देखा जाए यार। अरे नहीं यार। अरे नहीं। पकड़े भी दे दे। अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे। रुक जा, बस, बस, बस। अरे सीधा हो जाए, घबरा जी, भैया। गोड़वा तोड़ डाले, गोड़वा हमारा। अरे तोड़ भैया। तोड़ ले जाए, सोचिया। अरे भैया, गोड़वा तोड़ डाले। सोचिया ते रुक जा। अरे यार, ये देखा था यार। हाँ, सोचिया ते। हाँ। ही मर गए रे भैया। क्यों रे? बैठ जा यार। बैठ के शांत रह, शांत रह, बैठ के। बैठ। अरे भाई, भाई रे। शांत रह। टूट गया गोड़वा। ओह नो! कितना बन गया? हाँ, 150। उठ के बैठा यार तू। 150 हो गया। उठाओ। अरे। उठाओ, उठाओ। ए भैया। हाँ, 150 हो गया। कौने का, कौने, के करे किया ना आया भाई? अरे यार, हम चार छजरे किया बनवाए, झंगू भैया। हाँ, कहीं अच्छे अच्छे के गोड़ सही कर दी, चाहे हाँ, भैया। कुछ का मचकर है यार, बतावा था कि। हाँ, कुछ जाता है भैया। भैया, ये सब। हाँ। अरे बाप रे, गोड़वा टूट गया। क्यों रे? अभी तो भैया हो, ये मत धीरा धारा कर भाई, देखा, टूट गवा है। हाँ भैया। बनवान तो एक दर्द होबे करे। हाँ, धीरवे तो नहीं धरा जाता है, का करी? जाता है। जब हम पकड़े, शांत रहा, तनी देरी। या देखा भैया, आ गया। हाँ, ढेर आ गई, ढेर आ गई। हाँ। ये भैया। सो जाओ था का हो? हाँ, या देखा, ढेर से दिया। हाँ, तो हिले लाग। उठ के बैठा है, डरा मत, डरा दो। अरे। देखा, देखा, देखा। धरा तनी के। हाँ, बैठ। देखा, भैया हो। हाँ, भैया। देखा, पैर सोझिया आइगा। भैया, चलो, कम होइ गए। आराम भा कुछ? हाँ, यार, भैया। अब ऐसा करे, हाँ, कि हम जाए जो, हाँ, गरम पानी, हाँ, फिटकिरी, हाँ, गरमाई के खूब धुआई करे हम। अच्छा, भैया। सुबह शाम। सही हो जाए भैया। ये राहत है ये ना? हाँ। राहत तो है ये भैया, लेकिन जानता है भैया, हाँ। तरकिया वाला कहा, हम पछवा जो मुड़ के देखे हैं, हाँ। तो हमार लिखा रहा कि फिर मिलेंगे। कहाँ लिखा रहा? वही तरकिया में। क्यों रे? अरे कुछ नहीं लिखा रहे, का होता है? नहीं, कोनो चाप दिए बाप की गोड़वा तोरे, आपके को गोड़वा तोड़ नहीं है, चलो भैया। तरकिया में लिखा रहा? तरकिया में लिखा रहा ना भैया, फिर आज रात अब फिर ना मिले यार, गाँव मार मुर के दोबारा कहाँ तो कम मिले आवत अरे है। तो लाल ओल के हम तेरे चाप दिए तो। नाही, कतो न मिले, ओकर लिख तो, ट्रक में ऐसा लिखा रहा तो फिर मिलेंगे। तो कहो तो रोज मिलते रहे, गोड़वा तोड़ के तो आया। हाँ भैया, नहीं तो। कहाँ से लौटा रहा तू जो ना? भैया, लालगंज का रहे, सड़ुआने का रहे। हाँ। वही से लौटा रहे भैया, था गोड़वा में हारी रखी है। अच्छा। हाँ भैया। अरे, अब आराम हो जाए, हमर नमक पानी से जाके खूब धोवाई करे। और फिर उ ना मिले, उ ऐसे लिखाए रहा सारे, कहाँ तो का ट्रक फिर मिले, हाँ? हाँ। का बता? कुछ ना होए। ये जान का आराम हो जाए। ढेर आराम हो जाए की? हाँ यार, हाँ। ढेर आराम हो जाए। सही लाया यार। देखा सोचिया है कि अरे मजा, हाँ भैया, छंगू नमक पानी भैया। गरमाई के, इनका धुलाई करा। हाँ भैया, छंगू भैया बहुत बढ़िया बैठा है यार। अब फिर तो का ट्रक वाला तो फिर मिले तो फिर हम हो तो वही कौन दिक्कत है ना। हाँ। फिर बैठाएंगे। फिर तोरे तो फिर बैठाएंगे। फिर तोरे तो फिर ले आओगे। फिर तोड़ देंगे तो हम पूरी जा। देखा भैया, ढेर भले अपने आप। हाँ, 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 भैया। उठा, उठा, देखी तो ढेर भले होइ गया है कि उठा, ताकत धरा, ताकत धरा आराम से। उठाओ भैया तो। अरे भैया रे। अरे यार, उठ गया तो। अरे यार, इतना सोझिया है, मैं कहा था। उठबे यार। अरे ताकत लगाओ गुरु। ऐसे ना उठ पाऊंगा यार। बांसा जरूरत नहीं इनका। हाँ? चप्पल पहिरा, बांसा जरूरत नहीं तोका, देखा। हाँ। अई कट करे जी करा जी रामा। हाँ? हाँ, का? हाँ। चार छह जने के ले आए रहे, दूधी गोड़ होइ के रहने, हमहूँ भैया हमरे बैठाए रहे एकदम। अब भाई के ट्रक वाला दूरी लिख रहा है, बरे हम लिखा है, कहा था कि फिर मिलेंगे। हाँ भैया, कहा था फिर मिलेंगे, का बा? अरे, लिखा रहा है ट्रकिया में। अच्छा, ट्रकिया में लिखा रहा है। हम का भैया? तो जा, हम फिर बैठाएंगे, कोई दिक्कत नहीं है। अरे, अरे, ये तो अरे, तो ये तो सोझिया गया, अब कहाँ तोरे यहाँ? भले हो जाओ। भले हो जाए। चला, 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 मैं डंडो पकड़ा। जा डंडवा। आराम धीरे धीरे जाया। चला बेटा, नोट ए मारी। भैया। हाँ। बहुत बढ़िया बैठाए रे यार। तब का जाता है? ये एकदम गदगद हो गया। हाँ। हाँ? पहले हम कोनो काम बूता देखी थी।